यार, चली ससुरारी यार, तै तेज चली यार। अरे भैया, अरे, अरे साला, दे तेरी की। अरे यार, अरे भैया, गिरा ना है, उठावा, उठावा, उठावा। हम ना गिराए, साइकिल गिरी है, कोनो बात नहीं। अरे यार भैया, तू तोड़ देबे हमार साइकिल ये यार। राधे, राधे, तू तोड़ देबे। पीछे ले, पीछे ले। पीछे तो लेत है, ऊपर आगे लेत है का? कैसे कुदाए है? अरे यार भैया, कुदाए नहीं यार, चली गई साइकिल अपने आप। सही? सही में। झूठ तो नहीं बोलता है? झूठ ना बोलते ही यार, बिल्कुल। बहुत तो मेंटेन हो जाता कबहूँ का? नहीं यार, कहाँ मेंटेन है? चप्पल उप्पल पहिरे ही, कौन एमन मेंटेन नहीं? देखा था, दाढ़ी दे दे बनाया। नहीं, दाढ़िया का हुआ, थोड़ा वहीं रस्तों में आवत रहे ना, सेट कराए है। तो कहाँ जात है? कहाँ जात का, वही जात है ससुरारी, यहू कहाँ जात? ससुरारी। इतना जमा के आदमी कहाँ जा सकत, ससुरारी तो जा सकत है। ससुरारी मामला अच्छा जानी थी। हाँ। तब? तो कहा तो यार, रास्ता बता देते हैं यार छोटू। रास्ता? हाँ। यही चला जाए। एक ही तई जोर से बोला यार, सुने ना हम का कहे। यही चला जाओ की? हाँ यार, बहिर ना है यहाँ जो इतना जोर चिल्लाता है। यार, तो का हुआ? बस ऐसे सीधे जाए क्या है? हाँ। रुका, ये दो जने आवत हैं इनसे। कहा थे भैया? हाँ, बोला। अपने ससुरारी जाते हैं तो रास्ता बता देते हैं। तो का ससुरारी कब्बो गा ना आया है तू? ए, काहे ना गा यार? तो का? अरे भैया यार, मारे का जाता है? अरे यार, मारे जाता है? हाँ? रोवे लगी। लड़के रोवे लगे, ससुराल जब रोवे जाए, तो कहिए भैया रुक जा। कहा थे यार भैया, तू समझदार लगता है, तो हमको पागल ओगल दिखाता है। मार दे यार, पहुँचते मान, तो रास्ते पूछे। तो सही मारे। का यार भैया यार, मतलब रास्ता पूछी मार देन, सही करेन? ना, गलत करे यार। उनका बतावा ही चाहिए ना। उनका पहले यार पता करे के चाहिए यार, कहाँ जाते, कैसे जाते। जैसे ससुरारी नाम ले, जैसे लगता है पहले सोच के मारे क्या हमका यार, मतलब यार। तो प्लान व्लान बनाए रहे, नहीं लगा था इनका मूड आज डिस्टर्ब आ सुबेरे से। डिस्टर्ब ना आया, मूड हमारा एकदम सही है। हमका ये बताओ, ये मारेन काहे बिना? अब वो नहीं पूछा कर, का मारे? अरे यार, अब कैसे उनसे पूछे, फिर मार दिए तो? अरे ना मारी, ना मारी, उतर गया। तो उन्हें पैर हम ये भाई उतर गया हुआ, पूछा, प्यार से पूछा, पूछा। अरे भाई, ये तो हमरे डर और लागत है, पे एक अब नाम ये बता दे। मारी ये फिर भाई फिर। नहीं यार भैया, हम ना पूछब यार। अच्छा, ते बगल है। कहाँ जाता? अरे यार भैया, हमका जाए का ससुरारी यार, तू यार पहले न मार देहा। ए खातिर मार देहे कि हम ससुरारी गए रहे। जानता? ससुरारी गए रहा? अपने ससुरारी गए रहे। कह रहा था हमरे ससुरारी गए रहा। एक ही ससुरारी के नाम जिन लेवा का, नहीं बहुत मारी थी हम, जानता? काहे तू बांध के मारा गए रहा का? बांध नहीं मारा गए रहे। हाँ। अब का बताई तोका हम? अरे बताए दे, का बतउब्या, जौन भाव है उहे बतउब्या, और का बतउब्या? ससुरारी के नाम जिन ले हमें सामने, नहीं बहुत मारा बेकार। चला अच्छा ठीक है, हम तोरे ससुरारी से हमसे का ले दे का, हम कहते ही हमका अपने ससुरारी जाए का रास्ता फिर ससुरारी के नाम ले, फिर अरे यार भैया काहे बिना यार, इनका समझावा यार भैया, समझा दे। ससुरारी के नाम जिन ले। अरे रहाई दे, रहाई दे, जिन मारा। तई समझा दे यार, हमका रास्ता बता दे। ससुरारी गए, अपने मेहरारू को छोड़ के चला आए। इनका मेहरारू अउती नहीं यार। कुछ कमी रही का इनके अंदर? ना, कमी ना है, पूरा मेंटेन है। घर दुआर देखबे ना, ठाकुर बाभन का है। हाँ। तो ओसी अच्छा घर है। कद भाई, तू जैसे लागता हमारे घर देखे बाटे। हाँ, तोहार घर ना, इनका घर। चार ठी फॉर्च्यूनर। हाँ। हाँ, दू ठी केटीएम, अच्छा। एक ठी दू चक्का जो अपने लिए चढ़ाता है भाई। नहीं तो ओकर बारे में बात छोड़ा, इनके पास का वह काम है, हमसे का ले दे का काम का वहीं दे दी है का एक को। मगबे दे दी, ऐसी बात ना, तो नहीं यार। साइकिल ये बड़ी तो दू चक्को दे दी, ससुरारी ले चला जावे। तो यार भैया रास्ता बता दे यार, अब बिगड़ा जाए। ससुरारी नाम जिन ले, रास्ता पूछबे तो बताई दे। हाँ, ससुरारी नाम जिन ले। अब वही सही बात करे। तो यार भैया पहले न बताए होता, ससुरारी नाम न ले होई हम। हाँ, ससुरारी नाम ले भैया। जिन नहीं, बहुत मारा। अब बता दे हमका रास्ता यार भैया, जाए क्या है हमका ससुरारी अपने, मतलब सॉरी भैया ना भाई, फिर मार देबे। कहा थे हमका ससुरारी अपने जाए के रास्ता बताए दे। कौन बाजार लागत है? चौबेपुर बाजार लागत है। चौबेपुर बाजार। हाँ। ठीक है, चौबेपुर बहुत मशहूर बाजार यह है। ए भैया, बाजार के बारे में ना पूछत ही। हाँ। ओकर बाजार तक भेज देते, ओकरे बाद आगे पूछ ले। आगे न पूछब, पहले हमका तू बतावा वहीं तक का। अच्छा हाँ, वहीं तक बतावा, बतावा कैसे जाए क्या है? हियाँ जाए सीधा। सीधा गए, तई बगल हो तू, नहीं तो सीधा गए और? सीधा गया। हाँ। जब सीधा जावे तो आगे बड़ी का मिले, उ जौन गुम्मा केस बना रहा था, का बोला थी का? हमरे ध्यान से दूध वाली डेयरी वाली टंकी बोला थी का? हाँ, शायद वह है यार मैया। लेकिन भैया यार, उतनी बड़ी टंकी दूध एक डेयरी वाली कहाँ बनी है? अरे, चला, चढ़त भल के मोटरे से। अच्छा, और? जब वो पहुँच जाबे, दूरिये से देखात रहा था। हाँ, दूरिये देखाए, हम जानते बड़ी रहे, दूरिये देखावे के रे। वहाँ जब पहुँच जाबे, हाँ। तो वहीं से मतलब ऐसे तिराहा पड़े। तिराहा, मतलब हाँ। चार रोड जहाँ हाँ, रहा। हाँ, हाँ। जब वहीं पहुँचबे तो वहीं से दाहिने मार देहा। नाहीं भैया, झूठ बतावत है। तू बताओ, हमार विश्वास करबे, केकर विश्वास करबे? तोहरे भैया विश्वास ना होता है। अगर पूछता है। पहले बतावा, उनके रोज गाड़ी ले दौड़त हा, घूमत हा, टहरत हा, कहाँ लखनऊ, दिल्ली, रोज एहसान, बड़ा एहसान हा, जात हा, पगले अगर 60-70 हजार रुपये एक दिन में कमात हा, कि बढ़िया बैठा हा, फॉर्च्यूनर पे ड्राइवर खुद चलावत हा। चला, अच्छा। इनका ज्यादा मालूम है कि उनका? मालूम होए, हम जानते हैं, लेकिन ये तो यार सीधे दाएं बाएं कुछ बतौते ना करा, सीधे चला जाए, टंकी मिल जाए। कहाँ उनके गौनम जाए बिना टंकिये मिल जाए और कुछ रोडिया ओडिया ना मिले, दाएं बाएं तो हम बाजार तक बता दे, बाजार तक रास्ता बताओ तो का, ओकरे बाद बाजार से क्लियर करे। ओकरे बाद वो भैया तुका मालूम है रस्तवा? ओकरे बाद मालूम तो अहा मिला, कहाँ तक मालूम अहा? अच्छा, एक दाएं फिर बता दे, भूल गए भैया। इनका मारा, ज्यादा भी पे मारा। और नाम तू यार भैया यार, मार बहुत दिया यार हमका। हाँ, मारी? नहीं यार भैया, जिन मारा। कह दा तो का समझाए, समझ में आए? तो यार भैया, इनकरे ना समझ में आवे, मार, हमका मारा तो है काहे? तो का बतावा तो ऐसे जा, ऐसे दाएं, बाएं, फिर सीधा चौक, फिर डेयरी वाली दूध, सब बता के आए, इतना हमें समझ में आए, तोहरे ना समझ में आए। तोहरे समझ में आई गया? हाँ। तो एक काम करा, बैठ जा हमरे साथ। बैठ जा, बैठ जा। अरे वो कहाँ जाए यार? हम इनके साथे रही थी। अच्छा, एक दाएं तू अपने मुँह से बता दे, इनकरे मुँह कम समझ में आए, तू बता दे। बड़ा गुम्मक दिखाए। अरे ओका गुम्मक ना, लेफ्ट राइट बताए दे, लेफ्ट राइट। हुआं तक सीधा रस्तवा तो ओका बतावत है, सीधा रस्तवा वहीं ले जाए। ओकरे अगवा कुछ बताए दे ना। तो ओकरे अगवा बतावत है, ओकरे अगवा तिराहा पड़े। हाँ। तिराहा से दहिने मार देहा। हुआं से 10 किलोमीटर बाजार पड़े। अच्छा। हम बाजार का नाम बतावत है। हाँ। हुआं तक बच के जाया। काहे बिना? एक हाथी खुला एरिया, जंगल एरिया। अरे भैया, तू जिन बतावा, रहा दे, रहा दे ना, लूट लाट लेंगे, मार मुर लेंगे। हाँ। हाँ, अपने मतलब होशियारी से जाया। चला ठीक है भैया, हम चलते हैं। खातिर गाड़ी घोड़ा बहुत कम चलत हैं। चलते हैं, चलते हैं। भैया, भैया, और तू का ले है यहाँ? का ले, हम कुछ ना लीने। कथा जात हा तू? ये तो भैया हमें ध्यान से साइकिल या का? तो उहे बतावत है। हाँ। यही देख समझ जाया, केहू आगे पीछे जात रहे तो उहे साथ पकड़ ले। चला ठीक है, चल। नहीं, केहू मिल जाए। भैया, ये तो झूठ बतावत है। अरे झूठ बोलत है। जानता है, वही हमरे भैया ससुरारी है। चला ठीक है, हम अगुआ पूछ के पता कर ले, हमका जाए दे, बहुत देर होती है। जा, जा, जा। जा, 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 जा। अरे यार, तेरी साइकिल ये ढंग से ना चला पावत ही।